रहत ही, दुइया काम है, खाए लेहैं, ओकरे बाद दिन भर जौन है फोन लइ लेहैं, मोबाइल, फिर कुचुर कुचुर वही में करिहैं। वाह रे जमाना वाह, वाह रे जमाना, जब से यह मेहरारू के हमरे घर में पैर परा, जब से जौन है घर के बर्बादी शुरू हुई है। देखिए मम्मी जी, हमें आप डिस्टर्ब नहीं करिए, हमें सोने दीजिए, आराम करने दीजिए। काहे नहीं? और कौनो काम थोड़ी ना तुहे है। खाई ले, ओकरे बाद सो, आराम करा दिन का दिन। काम बूत तो कुछ करे के नाहीं है, उहै हमरे नाव लिखा है। क्या मम्मी जी, आप भी आ गई हैं यहाँ, खटर खटर कर रही हैं, पता नहीं क्या चटर चटर बोले जा रही हैं। वाह रे समोखन के महतारी वाह, तू जौन है दिन भर सो, हम चली कोयर भूसा लकड़ी कंडा, खाना पानी हम देखी कुल, खेती बारी से लइके अंदर से बाहर तक कुल हमार जिम्मेदारी है। देखिए मम्मी, हमें समोखन की महतारी नहीं कहिए, लड़के का नाम हमने चिंटू रखा है, बहुत ही प्यारा नाम चिंटू। हाँ, हाँ, अबहीं तक समोखन, समोखन नहीं, अब तू अंग्रेज होइ गई हो, अब तू जौन है दिन भर सो खाली और सबके नाव बदलो खाली। देखिए मम्मी जी, जब आपको कुछ अता पता नहीं है तो आप मत बोला करिए, ठीक है? क्या मम्मी जी, इतनी बढ़िया नींद आने जा रही थी हमें, आप आके पहले में नींद खराब कर दी। अइसन है ना, हम तोहरे नींद के ठेका नाहीं लेहे हन। और रही बात ई खटर पटर के ना, ई खटर पटर हमसे रोज ना देख जाई। तू आपन लइ लो चूल्हा और चकिया अंते, और तू अंते बनाओ खाओ, ही बनाए के हुराए ना पाइब हम दोनों टाइम। मम्मी, आप तो शादी के पहले कह रही थी कि हमें केवल बहू की जरूरत है, सारा काम हम करेंगे, खाना पानी सब हम बनाएंगे, खेती बाड़ी सब हम देखेंगे, और अब क्या, आप तो उल्टा बात कर रही हैं। अइसन है ना समोखन के महतारी, तब तोहार बाप कहे रहे कि 4 लाख नगद देबे, और जितना सर सामान होत है, बेड से लइके टीवी, सीडी, और जौन है, का नाव है, बक्सा, और जौन है, का नाव है, ये फ्रिज, और जौन है, एसी कुल देहे कहे रहिन, तो हम कहे रहन, तो जब वह कुछ देवे नहीं करिन, तो हम इतना सुविधा ना दे पाए फ्री में। तो माँ जी, आपको पहले ही बताना चाहिए कि हमें दहेज चाहिए। ना, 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 दहेज लेब तो बहुत बड़ा पाप है। एक बार आप कह रही हैं दहेज लेना पाप है, एक तरफ आप मांग भी रही हैं। अरे अब कहबो कहत है, एक शादी आए रहा, अरे कहत रहा हमसे चरपहिया ले लियो, 8-10 लाख नगद ले लियो, जवन कहो जवन हम दे दी, हम घर भर दी तोहार। लेकिन दादा, मतिया हमार मारी रही, तकदीरिया में तुही डैनियो लिखी रही, तब का करी? देखिए माँ जी, आप हमें उल्टा सीधा बिल्कुल नहीं कहेंगी, नहीं तो मैं केस कर दूंगी आप सब पे, चल जाएंगी आप जेल। बस कौनो नीक बात बोलो, समझाओ, तो तुरंत कहिहैं हम केस कइ दिया, हम मुकदमा कइ दिया, हम यह कइ दिया, हम वह कइ दिया। फिर आप मुझे क्यों परेशान करती हैं? जब मैं सो रही हूँ अपने कमरे में, आराम कर रही हूँ, तो आपको दोपहर में आने की क्या जरूरत है? तो ठीक है, टाइम से सो, टाइम से बैठो, टाइम से खाओ। ये कौनो जरूरी थोड़ी ना कि दिनक दिना खाली खाई लियो, दो थरिया हुर लियो, ओकरे बाद सो खाली। देखिए मम्मी जी, आप अपना लैंग्वेज संभाल कर बात करिए। उल्टा सीधा बोलना हमें भी आता है, लेकिन मैं नहीं बोलना चाहती। आप जैसे गंवारों के मुंह में नहीं लगना चाहती। ओहो, इन्हें सब गंवार नजर आवत है। अरे हमहू पढ़ेन, तुही नाहीं खाली पढ़े हो। हाँ, हाँ, ठीक है, हमें आपकी डिग्री नहीं देखनी है। आप पढ़े हैं तो आप काम करिए, सारा काम करिए घर की। काम का मारो गोली, आज से हम एक ठो गिलास नहीं धोइब, खाली तान के सोइब। गर्ज कही तो बनैबू, नहीं तो सोइबू, वैसे तो भूखे रहबू। देखिए माँ जी, भूखी तो मैं नहीं रह सकती, खाना तो हमें चाहिए ही चाहिए। अगर तुमसे भूख ना बर्दाश्त होए तो बुलाए लो समोखन के बाप का, वो नहीं खाना बनाए बनाए तो खवइहैं हुरइहैं। और हमरे बस के तो ना है ई खाए का, हम खवाई हुराई चार चार थरिया और दिन भर सोवाई, हमरे बस के तो ना है। देखिए मम्मी जी, अगर आप खाना नहीं बनाएंगी तो मैं मार्केट से मंगा लूंगी होटल से पार्सल अपने लिए। हाँ, हाँ, कमाई के देता है वो दहिजरा पुतऊ, कमाई के देता है। तू होटल में खाई लेबू, अब हम भूखन मरी। चली हम खेती बारी, घर दुआर, खाना पानी हम देखी चौवा चांगर, और तू जौन है होटल से मंगाए के खाए के उतान के सो। हे दादी, हे दादी, हमें 10 ठो रुपया दे दियो। ये दहिजरा पूत आइयो, तोरे कमी खाली रहा, सब हम जे है जे हम भूजे हैं, जे है जे हम कराही में तेल लायक भूजे हैं, हम कहाँ जाई धस जाई, कहाँ ये घर से छुट्टी मिल जाए। अरे माँ जी दे दीजिए, कौन सी बड़ी बात है, 10 ही रुपया तो मांग रहा है कल्लू बेचारा। कल्लू बेचारा, कल्लू बेचारा 10 रुपया होबे नहीं करे कुछ, सुबेरे मांगे 10 रुपया, संझा के मांगे 10 रुपया, कहाँ पाई हम 10 रुपया? दिए थे तोरे भतार कमाए का, कमाए कमाए तो तुम्हें दिए थे, खातम तोरे भेजत है, जाती आधा से निकारत है खटाखट चौराहे पे। अब हम्मे जवन है एकदम कंगाल बनाए है, 10 रुपया देते नहीं, कहाँ हम पाई 10 रुपया तब दी कल्लू का? देखिए माँ जी, आप बात मत बढ़ाइए, नहीं तो बहुत बुरा हो जाएगा। आप हमारी सास हैं और सास की तरह बिहेव हमसे करिए, हमसे अच्छा बर्ताव रखिए। हाँ, हाँ, अब तो हम्मे इहे कुल दिन देखे के लिखे रहा। हमार कान का होई, भगवानो नाहीं हम्मे उठाए लिया था कि छुट्टी मिले ये घर से। हमार जेरा बहुत कचाए गया है ये घरा से। हे भगवान, हम्मे ले चला जल्दी।